चली जौन है जजमान हरे बम्बई से आई है, देख ली कि जान कुछ मिलिन जाए। चलत ही हो। अरे चेलवा, कहाँ गए? अरे सारे दिन घूमते ही रहता। चला बम्बई से आई यहाँ, जजमान बोलाए यहाँ, चला देखी। और झोला लोटा लेके आओ, चली जल्दी, जल्दी लेके आओ घर में से। आवा यार। आइए पंडित जी। चल झोला टांग यही में। पंडित जी, लोटवा? अरे यार, लोटवा यही में डाल दे, उनका लोटवा जेबो में डउगे हमरे। पंडित जी, बड़वारे मनई से चले। अरे सारे तो की है, पता ना अब मिली है कि ना जजमान। पंडित जी, पार्थक चलता है, हमको तोको बहुत मिले। चला फिर दावा ही लोटा। चला। अरे रहाई दे, तू पीछे चला, तोका कुकुर घेर लेंगे, चला पीछे। तो कि दे यहाँ चेला, पता ना कैसे बीते आगे। पंडित जी। हाँ चेला। पैदल अपनो चलता है, गोड़वा पिरवा तो हमका तो बैठाए लगवा। अरे, हमें गोदिये में बैठिया, तो है सहूर वहूर है कुछ, हैं? अरे, पैदल चले का मतलब निकला? नहीं, नहीं, आओ, बैठ जाए, निहुर जाते, बैठ मुड़ो हमरे। अरे, सारे यहाँ एकदम डपोरे का, चल आगे। अरे, सभ्यता भूल गए बा। हाँ हो जजमान। हाँ भैया, बतावा, बतावा। अरे, कुछ त्योहारी उहारी मिले? पंडित जी के बाटे ना है, सब कल अइहैं, कल आया फिर। देखा कहा हो, मतलब पंडिते से बात करे 2 मिनट, इनके समय ना है। पंडित जी, लोटवा निकाली। का कहे लोटवा, हमें मुड़वा मरबे? सारे इतना सगुनहा आदमी है, टोक दे, तबही समझ के चल आगे दूसरे जजमान किए देखी, चल। तो सारे निशाचर आदमी है तू, इतना निशाचर है ना, टोक दिया सारे ना, देखा था। पंडित जी नियत देखो तब ना। नहीं, तू जहाँ जहाँ टोके ना, नाश होई गई। सुनावे, आवत है ना, उनको खुशी से देख के आई, देख का खुशी दे, जो सबेरे झोला टंगते मन टोक दिया ना, पंडित कहाँ चलता, तब हम समझ गए कितना बड़ा तू निशाचर। पंडित जी ऐसा बोले कि उनको खुद खुद ही महाराज उनको बैठे हुए देखे कैसे बोलता है। जब तू खुदे ही ना सोचता, बता तो का सोची है। चला जो ना है, एक जजमान ही वहाँ देख ले थे। चलन के देख लिया। लेकिन हमका तो ना लगा, तू सबेरे टोक दीन है ना, हमका लगा भाई यूं नहीं क्या रही जा। देख, नियत ही नहीं आए रहन उनके पंडित। नियत ना तो हाँ, सारे सकलिए ही खराब बा, जब जब टोके ना, इहे हाल बा। पंडित जी, जब तू इतना दिन पूजे सुनावा तो तोहार गोड़ रखे हैं, कहा था ना यहाँ दूरिये से। हाँ, तो तोहरी ने वो असभ्य आदमी होई गया, पंडित के जो ना है, का कही, चला देखी थी हूँ एक जगह। गुरु बोला के। महाराज प्रणाम। कल्याण होए, कल्याण होए। खुश रहा, माई कल्याण करे। आई है, कुछ त्योहारी उहारी मिले? महाराज, त्योहारी तो मिले, लेकिन जौन है कि आप बहुत गलत टाइम पे चला आए हैं। का हो जजमान? पड़ा है शादी। अच्छा। और अधिक लिया के जाते हैं ब्यूटी पार्लर। हाँ। आज छोड़ के कल परसों नहीं है महाराज। या देख, देख लिया ना, चला। देखा था पंडित से बात करे, कौनो तमीजे ही नहीं आए ना। मेहरारू लिया गया था ब्यूटी पार्लर, हियाँ पंडित दरवाजे पे आई है, ओकर निरादर करा था। चला पंडित जी, चला। भाई चला साइकिल तो हाँ सारे, हम कहा कही, मारे पूरा दिन खराब हो गया। चला। चला पंडित जी, और आगे देखा जाएगा तो। चला आवा देखी थे। पंडित जी, हम तो कहा बात चला घरे, जजमानी आज घूमे ले ना आई। घूमे ले ना, दिन तो खराब हो गए, लेकिन जानता है चेला, हाँ पंडित। हमारे एक जजमान है यार, यहीं जानता ही उड़ गया। चला, हू किए मिली ना, अगर जब उ सुने ना, हमरे हियाँ ना आई है, हाँ। ओका बहुत तकलीफ हो, है बहुत गरीब बेचारा, लेकिन दिल का राजा है, जान लिया। पंडित जी, चला तब। चला, देखा वो कितना मान सम्मान होते, इनके सब किए देखा था। अरे महाराज। जितने बड़ा मनई है। हम तो कहा जजमानी छोड़ दे, का मतलब है? अब ऐसे बड़े बड़े लोग हमका तो का पूछेंगे पंडित जी। का करबे, हमार तो आवे वाली पीढ़ी जजमानी करबे इनका, तब पंडित के महत्व इनके सब समझ में आए। जब हाँ? लड़के के बियाह फनी है तब। तब, अबे पंडित के वैल्यू ना आया है कौनो। जा, जा। ये घर आटे पंडित जी। हाँ, यही है। गरीब है, लेकिन दिल के जान बहुत है। जजमान! ए भैया, बाटे हो। कहाँ गए जजमान? अरे पंडित जी, अरे पंडित जी, अरे पंडित जी, हमें दरवाजे आ गया पंडित जी, हम धन्य हो गए पंडित जी। अरे पंडित जी, बस ऐसे तोहार आशीर्वाद बनी रहा पंडित जी, बन बस। जजमान तोहरे खिए बहुत पंडित जी, गरीब की होत ना है पंडित जी, हमें तोहरे बहुत आशा करी पंडित जी। है, और सब बढ़िया है। हाँ, पंडित जी, आवा, आवा। कहाँ गए गदेलवा? कुर्सी लेके आओ, पंडित जी आए यहाँ। इतनी इज्जत है। पंडित जी, हियाँ इज्जत, गरीब हैं, भल दिल साफ। आओ पंडित जी, आओ पंडित जी, बैठा। चार तल्ला महला बना, इज्जत ही नहीं आए के। अरे सारे मुँह से ना बोलत पंडित जी, बैठे, पंडित जी, बैठे, बैठे, बैठे। बैठे, बैठे। बस करा भाई, बस करा। धन्य होइ गए, तोहरे दुआरे आए हमसे, धन्य। कहाँ गए लड़कियाँ? पंडित जी के लड़कियाँ क्यों वहाँ ना है, पंडित जी? ठीक, ठीक है, जजमान परेशान जिन हुआ। पंडित जी, माने के परे जजमानी, भल गरीब है जजमान, मूल्य देखे में ठीक ही ठाक दिखा। देख लिया है ना, और जहाँ हुआ करे है, देखा का है। पंडित चप्पल उतारे। अरे, ई का करता है चेला? अरे नहीं पंडित जी, आप हमार पंडित है, हमें दरवाजे आए पंडित जी, हम धन्य होइ गए। गरीब हमार कुटिया जान रहे पंडित जी, बस सब तोहरे आशीर्वाद है पंडित जी। उतारे पंडित जी चप्पल। कहता है? पंडित जी लोग रखें। बनाए रहा इनका लड़किया बच्चा इनका। पंडित जी हमारा सब कुछ है भैया, बस पंडित जी तोहर आशीर्वाद हमें बनी रहे बस पंडित जी। अरे एकदम जान ला दिल से आशीर्वाद है चेला। देखा था चेला? मान गए पंडित जी, गरीब घर में साथ एक साथ आए। पंडित बोल जा रहे हैं। अरे जजमान, बस करा। अरे बस पंडित जी, बस हम आप सेवा इतना कर सके पंडित जी, जो हमरे बा पंडित जी, हमरे का बा पंडित जी। अरे साफ हाथ तोरे बहुत खराब राजू, ये काहे कहा था? जय हो पंडित जी। पंडित जी, तोहरे चरण के पानी हम पंडित जी अपने कुटिया में छेक ले पंडित जी। पंडित जी के आए से हमार कुटिया धन्य होइ गए पंडित जी। वाह पंडित जी, पंडित माई बरकत करू पंडित जी के। जजमान, चली चला होए भैया। पंडित जी, 1 मिनट रुका रहे बस। अरे रहा जा, परेशान जो हमरे गरीब के घरे बा महाराज, छोड़ के लइ ले। जो हमार पंडित जी है, जो हमरे अरे रहा, परेशान जी नहीं पंडित जी, हमें दरवाजे आया है, हम इतना गए पंडित जी, ले ले। गरीब का अनाज ले ले, ले ले। इम डाल दे, इम जजमान डाल दे। बनाए रहा है तू का, बनाए रहा है। जा कल्याण हो तुम्हारा। ठीक है पंडित जी। चल रही चेला फिर, हाँ? हाँ पंडित जी, जा, अब हमार सेवा पूर होइ गया है। चल। खुश रहा, खुश। ये पंडित जी, देखा? गरीब मनई भल भी दमदार है। देखा कितना दिल का अमीर है ने। बेचारा देखा था घर दुआरे का हाल बा, छप्पर चुअत है। आशीर्वाद दे के आई, यही बात है। आशीर्वाद एकर देख ले, एक दिन जानता लड़किया बच्चे का बहुत आगे निकल जी, लेकिन देश दुई ठुआ जजमान हैं, देखे हा, तिरस्कार करें हमार साथ, बात करे खाई गए। बतावा, पंडित से बात करे के समय ना, मेहरारू ले गया था ब्यूटी पार्लर। हैं? चल जाए। घोर कलयुग, हाँ, चला आओ, चली, ये का करबे?